झुलनिया मोर हेराई गई, झुलनिया मोर हेराई गई, यही गेहुआ के कटैया मा झुलनिया मोर हेराई गई। अरे बड़की जिज्जी, झुलनी उलनी घरे निकाल के धई के आवा, नाई इतना महंगाई में अगर झुलनी हेराई जाए ना, तो सोना चांदी इतना महंग बा कि जल्दी खरीद ही ना पउबू। झुलनिया मोर हेराई गई, झुलनिया मोर हेराई गई, गेहुआ के कटैया मा झुलनिया मोर हेराई गई। तो खाली यह गउबू जिज्जी, झुलनी उलनी मिले ना इतना गेहूं के बीचे में। हाँ चमेलिया के माई सही कहत है बहिनी। अरे इतना महंगाई में बहिनी एक ठो बिछुआ खरीदी ना मिलत बा, झुलनी के खरीद पाए सोने के। का रे हे छोटकी, केतना बढ़िया तै मेकअपवा करे है। कैसे इतना जल्दी तै मेकअप वेकअप कुल कइ लेहे, तब आए? हाँ बड़की जिज्जी, अम्मा तो तुरंते अपने सबका हई है, हई है कहि के खदियार दिहिन। कहिन हंसिया उठावा, तुरंते खेत में पहुँचा। हमका तो जिज्जी मुँहौ धोए के मौका ना मिले, जल्दी मुँहौ धोए ली, वैसे भाग आयन। अरे दखिनाही, हमरे मूड़े में खुदे 4-5 दिन से कंघी ना परी बाटे। अब बूढ़ा एकदम हड़बड़वाए दिन, हंसिया लेके तुरंते भागेन। वहाँ मेकअप करे के भला दिमाग सूझे। हाँ जीजी, लेकिन छोटकी का जानी कैसे इतना जल्दी मेकअप वेकअप कइ लिहिस, बढ़िया चश्मा वश्मा लगाइ लिहिस, टोपी ओपी बकायदे लगाइ लिहे बा, करे घाम न लागे। अरे हे देखा, अरे छोटकी, ई त उहे वाली टोपिया हुए, जौन 85 के मेलवा में अपने तीनों मिला खरीदे रहन। हाँ तो जीजी, उहे तो हुअबइ करे। आखिर गोहूँ काटे के ताईं तो खरीदे रहू तीनों जनी, कहू चला खरीद लिया जाए, घामे में गोहूँ काटा जात है तो बढ़िया टोपी और चश्मा लगाई के अपन काटा जाए गोहूँ। अरे हाँ, हाँ, छोटकी याद तब आवा, यही ताईं खरीदे रहन है। तो खरीदे रहू तो लगाई के आयु काहे नाय? हम तो भाई अपन धरे रहन, हम पहिन के आए है, अब तोरे सब नाय पहिरू तो हम का करी? अरे तो अपना पहिन लिहू, एक आध दाईं हमरे सबका याद दिलाए दे हुआ तू। जनती न हऊ बड़की जीजी भुलक्कड़ मनई, हमहू भुलक्कड़ मनई। अब हमका कौन पता कि आप सब जने भुलाए गए हैं, ना यादो कराए हुई थी। टोपिया चश्मा तो बातें खत्म कर छोटकी, ये इतना नीक मेकअपवा ते कैसे कर लिया थी? कितना बढ़िया बढ़िया फाउंडेशन वाउंडेशन लगाए है, अखियाँ वखियाँ मुँह वह एकदम चमकत बाय, आ इतना नीक लिपस्टिकिया लगाए है। लव तू बहिनी, तीन मेकअपवा हमारा कइ दिया तू, तब वही लागे गेहूं वहूं काटा जात। बिना मेकअपवा के हमार मन नाय लागत बा बहिनी गेहूं काटे में। सही कहत है जीजी, छोटका बढ़िया सजी बजी है, देखा कितना अच्छी लागत है। अब इनका मन लागे गेहूं काटे में। अरे जब तक अच्छे से सजी बजी ना लिए तबले टहल वहल करे में भला मन लागत है। अब हमा काव बाटे, लावा फिर तोहरे दोनों जनी खूब अच्छे से मेकअप वेकअप कइ दी, तब वही लागे काटा गेहूं। हाँ छोटका, तू मेकअपवा कइ दिया खूब बढ़िया से। ये जौन कुल लगावा थू गलवा वलवा में, कुल चिक्कन चिक्कन होई जात है, वह कुल लगा के चिक्कन कइ दिया। आ टोपिया चश्मा तो हम धरे है अपने पर्सिया में, अबे वहू के लगाई लिया बे। हाँ, तब वही लागे वहू वहू काटे, कौन कहीं मारी आफत आए बाय। अच्छा हे जीजी, तू मेकअप करवावा, आ तब तक हम एक आध ठो गौनइया गाई बैठ के। हाँ रे दखिनाही, गौनई बैठ के गाओ, कौनो आफत ना आए बाटे, आराम से काटा जाए। 5 बीघा गोहूँ काटे के बा। हाँ बहिनी, अबहीं हमरे गाँव केहू खेत में हंसिया ही नाई लाग बा। आ हमार बुढ़िया मारे बा एकदम आफत कइ दे बा। काटा, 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 नहीं मौसम खराब होइ जाए, पानी बरसे लागे, गोहूँ भीज जाए, सरी जाए। जैसे बहिनी और केहू का कौनो फिकिरी नाई ना, सबके गोहूँ पारा बाटे, हमरे बूढ़ा मारे हैं, नरक करे हैं। ले छोटका तू हमार मेकअप करा, और मझिला तू गावा, जानू गावा। अरे छोटकी, यही हंसियावा हटाई दे कि यही हंसियावा लाए हमार बरौनिया सेट करबी? अरे नाई जीजी, तो हटाया का? हने ले, कर खूब बढ़िया मेकअप। कल्लू क बप्पा कहिया टिकट कटउबा, आई गवा चैत महीनवा ना। कल्लू क बप्पा कहिया टिकट कटउबा, आई गवा चैत महीनवा ना। आई गवा चैत महीनवा ना, कल्लू क बप्पा कहिया टिकट कटउबा, आई गवा चैत महीनवा ना। गेहुआ कई बलिया। बउरई रे छोटकी, बूढ़ा आवत हैं। अरे अब्बा फिर अम्मा चिल्लाए लगी हैं। अरे बस बस जीजी, रह जा, रह जा, थोरिक एकदम बचा बा, थोरिक, थोरिक एकदम 3 इंची भर। रह दिया तू बहनी, रह दिया तू, अब जवन बात तवन वैसे वह रह दिया। अब हटा, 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 भागा, हमें काटी हसिया कहाँ गा? अरे जीजी रुक जा ना, अब खराब होइ जाए सब मेकअप, इतना देर के मेहनतिया सब खराब होइ। चुप रहा तू बहनी, मेकअप ना फाइकअप, हे लावा हसिया गोहूँ काटी ना, बुढ़िया अब सारा मेकअप हमार झाड़ ले। तुहू हसिया उठाई लिया काटा, बूढ़ा एकदम जाने न पावे कि अपने सब बैठी रहे। अरे मोरी माई रे माई रे, मोरे बापा, का रे? 3 घंटा मा तोन्हन अबही एक्कौ पूँदा कटबै नाई किहा गोहूँ है। अरे अम्मा, कौनी आँखी देखत हौ? पछवा नाई देखत हौ, कुल पूरा पहटवा काट के गिराए है। अरे, वका तो तोन्हन सबेरवई काटी डराए रहा, औ अबही काउ काट्या? अरे अम्मा, तोहरे ध्यान नाई रहत, एका कहाँ सबेरवा काटे रहन? हो, वहरिया वाला पहटवा काटे रहन, एका तो अबही दूनो तीनों जनी काट के निमक्यान है। त अच्छा, ई बतावा तोहरे सब जनी, 3 घंटा मा एक पहटा गेहूं कटा तोहरे सबके? का करी अम्मा, हमरे सबके हंसियवै उखर उखर जात बा, पता नाई कैसे। गोहुँवा अबही नरम बा अम्मा, वही से। हाँ, उखर उखर जात बा गोहुँवा। यही मारा कहत रहन अम्मा, तिनची करियर हुआई दिया गोहुँवा, कुरकुराई दिया, तब वही लागे काटियो, कटवाइयो। त मार तोहरे छरछरी पकड़े बाय। हाँ मोटका, देखत हऊ सब माधव माधव अपन अपन खेती काटत है, इतना मौसम खराब बाटे। अउ तू कहत यह वही कुरकुराई दी तब कटाई। कुरकुराई के चक्कर में कुल गेहूं वहूं भिवाई डाई का? त का करी हमरे सब अम्मा, जैसे काटत बा वैसे काटत है मजे मजे। अब कुरकुरान हुआ त हाली हाली काटत, नरम नरम बा त का हाली हाली काटे? अच्छा ठीक बाटे, अब हंसियावा ठीक चलत बा कि नाहीं? नाहीं, नाहीं, अम्मा, अब बनाई लिहन, बनाई लिहन, अब काटत हई, अब काटत हई अम्मा। अच्छा ठीक बा, अब हंसिया ठिकाई गे बा, अब काटा, अब बढ़िया फास्ट काटा, हाली हाली काट वाट के धई दिया, दवने जल्दी दवाई ली, नाहीं देखत हऊ मौसम इतना गड़बड़ चलत बा, पानी सानी बरसे सब बेकार होई जाए। अरे अम्मा तू टेंशन ना लिया, 5 बीघा खेत हमरे सब 2 दिन में काट पीट के एकदम फिट कई दिया कि मटकाऊ नहीं के, यह कटाई कटी है तब तक होई का कल्याण। यस कटाई कटी है, 5 बीघा काटे में 1 महीना लाग जाए। कहत यहाँ 2 दिन में काट दिया। हिया अम्मा, तू चला बस खाना वाना बनाए रहा, हमरे सब काट के गोहुँ तब आवे थई। 1 बीघा काट लिए तब आऊ। हाँ, हाँ, ठीक बा। 1 बीघा जब तक काट न लिए जाए, तब ले हिलियो ना। ई नहीं कहा तीन चिप काट के भाग आई। नाही अम्मा, जब ले एक खेत काट न लिए अब हमरे सब, तब ले आउब ना, चाहे देख लियो। का रे ललकी, सही कहत है कि ना? हाँ, और का जीजी, अब 1 बीघा कम से कम काटा जाए, तब जावा जाए। जा अम्मा, जा, तू निधर के जा, हमरे सब 1 बीघा काट के तब आउब। अब संझा ले आउब, बांध ही दियब, जुइनवा बने बने धरे है। हाँ, हाँ, ठीक बाटे, बांधे जा, तौने बयार वायर बहे तो उड़े ना। हम जात हई, खाना वाना बनाउब, और तेल से काट काट आवत जाए। पता नाहीं कौन कटाई काटत है मटकी वटकी, हमरे समझे में नाहीं आवत बा। इतना देर में अबही एको पहटा नाहीं काट पाई। हमरे सब आवत रहन तीन तीन देर में दुइ तीन पहटा हो पहुँचाई देत रहन। अब का करी बहिनी, जब करे के हिम्मत ही नाहीं ना, तब जैसे मन कहे तैसे काट ले। लेकिन बहिनी, एन्हन के ऊपर विश्वास करे लायक नाहीं ना। हाँ, जैसे हम चली जाई तो वैसे एन्हन एकदम गाफिल पड़ी जात हिन। अब की घरे ले ना जाब। हाँ, खाना पीना बनाउब ना, पहिले चलत हई वहीं आमे के पेड़े के लगे बैठब, और थोड़ी देर में आउब, फिर इनके सबका चेक कई के जाब। अब की अगर कौनो गलती पायन, तब खाना पीना कुछ ना बनाउब इनके तीन जनिक तक। अब वहूँ काट काट जब जइहें, तब बनइहें, तब खइहें, तब पता चले। अरे मोरी माई हो, बाल बाल बचन। अच्छा जीजी, अब मेकअप वेकअप जौन भवा तौन भवा, अब चला काटा जाए, नहीं अब की बूढ़ा आई गई ना, तब की पकड़ा जावा जाए सरतिया। पकड़ा ना, फकड़ा जावा जाए। बूढ़ा तनी सतिया ना है कि धाय धाय दौड़ दौड़ रही है हियाँ। हाँ जीजी, सही कहत हऊ। अब ना आई है बूढ़ा, चेक करे। पहली बात तो बहिनी, हमरे भूख बहुत कस के लाग गए बाटे। पहले चलत हई, अब कुछ खाब पियब, तब वही लागे फिर दूसर टहल होए। सही कहत हऊ जीजी, बिस्कुटवा उस्कुटवा लाए है अपने सब, चिप्सिया उप्सिया, चला थोड़ी खाए पी लिया जाए, तब वही लागे काटा जाए। ला ला बहिनी, निकारत जा, जे जे जौन जौन लाए हुआ, खावा जाए फटाफट। अरे जीजी, अब बूढ़ा गई, अब आराम से खा, आराम से खा लिया। हब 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 नाय खाए पिए के चाही, खाना पीना बहुत अस्तिलई में खाए के चाही, ताकि पच जाए। ये जीजी, हम तो ये बिस्कुट लाए है, ये यही में से तुहू ले लिया, छोटका के दे दिया, और जौन तोहरे सब लाए हुआ हमहू के दे दिया। हमका तो भाई मीठा उठा बहुत कम भावत है, और यह कचरी वचरी, चिप्स उप्स, नल्ली वल्ली हमें ज्यादा पसंद बा। एक मारा हम एक कठरा नल्ली तल के लइके आए है चिप्स। एमा से तुहू लइ लिया, छोटकऊ लइ लिया, सब जनी खा। ए जीजी, हम ज्यादा तेलौस चीज नाई खाई थी, काहे से तेलौस चीज खाए से ना फैट बढ़त है, मोटापा बढ़त है। और वैसे हम ऐसे थी डाइट पे है जीजी, डाइट पे, यही लिए खाली फल फ्रूट खाई थी। अरे बापा हो बापा रे, मोरी माई, माई दादा चटनी भात ना जुड़े, अब बिटिया चली यहाँ डाइट करे। अरे जवन पावे तवन खाए, खाए पी के दइहा बनाए रहे। हाँ, तोरी खान टिटिहरी असन टांग अस मनई भला नीक लागत है। हमें देखा, हम तो खाए पे एकदम टन्न रही थी। हमका जे देख लिए, उ तुरंते बताए दे कि हम खाते पीते खानदान के होई। तुहैं जे देख ले, उ कहे कि भागा, एकरे घरे तैसे खाइन पिए के ना आटत, एकदम झुरा के लकड़ी भई बा। सही कही जीजी, हम तो भैया मीडियम में हई, ना हम भूखमरी घर के लागी और ना ज्यादा बहुत खाते पीते खानदान के लागी। हाँ रे दखिनाही, तै भले है, इनसे तो भले हइये है, बाकी ये भाई हमारी केतना ना ठीक ठाक है तुहूँ। अच्छा बहिनी, जब खाते पियत बा मनई, तो यस खाए पिए कि दुनिया देखे। अब यस खाए पिए कवन फायदा कि केउ जानबे न करे, टिटिहरी टांग के शरीर ही रहे। यही मारे बहिनी, हम तो जवन खाई थी सब हमरे देही लाग जात है, दुनिया देखत है। हाँ, चाहे जहाँ चली जाई बहिनी, सब एकदम किनारे होइ जात है। बसे वसे चढ़ जाई बहिनी, सब बगलियाइ जात है एकदम। मोटापा कम फायदा बा बहिनी, जौनी जगह जा वहीं फायदा मिलत है। अच्छा तो बहिनी आवा, चिप्स उप्स तल के लाए हई, और खाए के मन कहत हुए तोहरे सबका, तो आवत जा खाई लिया जा। गुड्डे बिस्कुट आए बा, चिप्स आए बा, और फ्रूट लाए हई ललका। अहे जीजी हे, पनिया त लउबई नाई किहिस केहू। वाह देखा वाह, हम कहत रहन है कि पहिले पानी डिब्बा में भर ले, नाई भुलाए जाबी, दखिनाही भुलाए जाबी, लेकिन ई हमार कहा मानी नाई, दखिनाही फुरे भुलाए गए। अरे जीजी टेंशन ना लिया, हम लाए है बोतल में पानी भर के। चला बहिनी, कम से कम तू तो समझदार निकरियो, पानी बिना ऐसे थी वैसे जीव निकारा करत है। ला फिर निकारा, पनिया निकारा, पहिले दुइ घूंट पी, तब लागे चिप्स उप्स खाबे। हाँ बहिनी, ठंडा ठंडा पानी पी, तिनची करेज जुड़ाए। ठंडा पानी? लेकिन जेठानी जी, हम तो गरम पानी लेके आए हई। गरम पानी? जानो गरम पानी के पियत है ये ठंड गर्मी के दिना में? अरे दीदी, हम गरमे पानी पी थी हमेशा 12 मास, तब वही मारे खौला के धरे रहन, उहे लेके आए है। जा दाई मारी, तू तो सब सत्यानाश कर दिहु। पियास के मारे हमार जीव जात बा, आ ये पानी खौला के लेके आए हैं बहिनी, जैसे लागत बा इनका पाला परत बा।